स्वागत में गारी सुनाओ, सुनाओ मोरी सखिया, स्वागत में गारी सुनाओ। अरे देखला में लागेले समधी बेचारो, आधा मर्द आधा मेहरारू। इनका के साड़ी पहनाओ, पहनाओ मोरी सखिया, लौंडा बनाई के नचाओ, नचाओ मोरी सखिया, लौंडा बनाई के नचाओ। हथिया हथिया सोरी कैला, गदहो ना ले अइला हो, तोरा बहिन के सट्टा मारो नाऊ हसैला हो। पालकी पालकी सोरी कैला, रिक्शो ना ले अइला हो, तब का साले ससुरारी में गन्ना छीले अइला हो, तब का साले ससुरारी में गन्ना छीले अइला हो। अरे ए भइया, लागत बाटे ये लोग खनवा खाए नाई दिहे, जवन बेकार बेकार गारी सुनावत बाटे कि कान का पर्दा फाट के यहाँ चथड़ा चथड़ा होइ जाई हो। का बताई भइया, हमार तो मना कहत बा कि उठ के भाग जी, लेकिन काव कही, बियाह में आए बाटी, सगुन के नाता खाइत बाटे बैठ के तोरे लोग के साथे, नाहीं तो हमार हिम्मत नाहीं बाटे कि इतना बेकार बेकार गारी हम सुन पाई। तो भइया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आवे वाला बाटे। और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई, साइड में बेल आइकन घंटी है, ओका जरूर प्रेस कर दिया जाई। अरे ए जिज्जी, ई मोचियावा कहिया गरियाव, मोचियावा कहिया दुनी बैठा बाटे, खाओ नाई खात बाटे, खाली खाल घूरे जात बा। अरे तिलक लेवे में समधी आपन मोचिया टाइट कैला हो, अरे मंगनी के धोती, मंगनी के कुर्ता पहिन के साले अइला हो, मंगनी के धोती, मंगनी के कुर्ता पहिन के साले अइला हो। अरे ए जिज्जी, अब हमार वाली सुनो, हमहू सुनाइत बाटे, दो चार गारी हमहू याद कइके आए बाटी, हमार वाली अब सुनो। तनी ताकला, हो तनी ताकला देवलिया पे का लिखल बा, तनी ताकला, हो तनी ताकला देवलिया पे का लिखल बा, तनी ताकला, हो इतवार लिखल बा, हो सोमार लिखल बा, तोरा बहिन के 16 गो भतार लिखल बा, तनी ताकला, हो तनी ताकला देवलिया पे का लिखल बा, तनी ताकला। अरे ए दुल्हा बाबू, काहे रिसियाई गयो? खनवा काहे नाई खात बाट्यो? मने ढेर गरिया गया कहूँ हमरे सब है? इतनो नाई गरियावा गो बाबू, हमरे सबके यहाँ बियाहे में यहाँ गारी गाई जात है, शुभ माना जात है, यही के नाते बैठ के गरियावा जात बाटे। और खाई लियो भइया, रिसियाओ ना बड़के बाबू। अरे काव खावा जाए, काव खावा जाए हमरे सब है? तोहरे लोग के तो गरिये सुन के हमार पेट भरी गवा बाटे। अब ये लोग के तो बताए नहीं सकित बाटे, लेकिन काव कही, इतना बुरा गारी, इतना बुरा गारी, बहुत बारात देखेन, बहुत बारात में गए बाटी और सबेरे बैठ के खाना खाए बाटी, लेकिन यही मेर गारी हम पहिला बार सुनत पाएन बाटे, हमार तो कान एकदम सारा झनझनाए उठा। अरे ए राम मिलन बाबू, खाली दुल्हा खाए बैठा बाटे? बलाओ तनी समधी कहिया अपने तो, बलाओ तनी तो, मने हमरहू सब खाए बैठा बाटी, जब तक खवनी दिहै नाई तब तक खाना खाब नाई, एक कौर मुँह में नाई डालब तूर कहिया, एक बात का ध्यान रख लियो। अरे ए बाबू, बिटिया के बियाह करत बाटे, वैसे जानत बाटे उतना परेशान बाटे घर से, और तुहू एकदम सारा नौटंकी करे बाटे, पता नहीं का निकाओ। खनवा खाई लियो, काहे रिसियान बाटे? मने अब खाना खाए खातिर तोहे पैसा चाही? मने खाना इतना बढ़िया बनवाए बाटे, देखत बाटे छह सात आइटम, सबेरे टाइम केहू खिया पावत होबो, लेकिन खाई लियो अब, अब तुहे खवनी चाही, खाई लियो चुपचाप मार कहिया, खवनी ओनी नहीं मिली। अरे राहारी के तीन पाता तीनों चेतनार जी, राहारी के तीन पाता तीनों चेतनार जी, अरे आगुआ के तीन बहिनिया तीनों के तीनों छिनार जी, आगुआ के तीन बहिनिया तीनों के तीनों छिनार जी। लियो, लियो, यह चाहत रहो ना, अगुआ हो तू, तुझे खनवे नहीं सरकत बाटे, पाई के दू चार गारी ना, अब खाओ चुपचाप मार कहिया, खवनी चाही, मने अगुआ होई के शादी आवे लगवाए बाटे तू ही, और तू ही एकदम से नाऊ बना बैठा बाटे, खाबो नहीं। अरे तू नहीं खाबो तो अगवा तोहरे बैठा है दू जने और वे कैसे खइहैं? ये का बताओ तनिस तो, आए कहिया नौटंकी कर बाटे, पता नहीं का निका, तो घरतिया के ओर से हुए के ना चाही, और चला गए बाटे वहाँ पैसा ले मारा बरतिया के ओर बैठा बाटे, खवनी मिली हमें। अरे ए जीजी, दुल्हवा तो खाता नहीं बाटे, चुपचाप मार के है, ना कुछ बोलत बाटे, ना कुछ कहत बाटे, गुमसुम मारे एकदम बैठा बाटे। का दिक्कत परेशानी बाटे? अरे दुल्हवा नहीं खाई तो कितना बड़ा अपशगुन होई, कह दो खा जीजी। अरे ए दुल्हा बाबू, काहे नहीं खाना खात बाटे? कवन दिक्कत परेशानी बाटे तुहे? अगर जो कुछ घटा वटा हुआ तो बताओ जाए, कहिया बताई अपने बाबू से ना लाइक दिए, और जवन तुमसे कही के बाटे ओका तुहे कुलिये मिली, ओकरे लिए परेशान ना हो तू। अब नाई दे पाए बाटे, दिक्कत परेशानी रहा, मजबूरी रहा, तो बात समझत चाहे थोड़े कहिया। अब शादी ब्याह हो गया बाटे, रिश्ता जुड़ गया बाटे, तो यह नियम नाई करे के चाही। अरे काव खाई हमार, काव खाई? ये का बताओ तू, कहे रहिन मोटरसाइकिल दिए कहिया, सिकड़ अंगूठी दिए कहिया, ना तो सिकड़िए दिहिन, ना तो अंगूठिए दिहिन, ना तो मोटरसाइकिलिए दिहिन। और इलाय कहिया हमें 3000 रुपल्ली हमरे गवा धई दिन बाटे, और कहत बाटिन खाना खाओ, हम नाई खाबे। बिना खाना खाए हम मेहरारू बियाह के लइके चला जाओ अपने घरे, लेकिन तो हम छुअब नाई, ये का अन्न के निवारा नाई डालो अपने मुँह में हम, ये का जान लियो तोरे सब है। बलाओ कहाँ बाटे हमरे बुढ़ऊ, बताओ, उन्ने बलाओ तो निस्ता, उनसे हम बतुआई तो कही तो पहले उनसे हम। अरे का हो बाबू, काहे नाई खात बाटे भैया? अरे खाई लियो बाबू, खाई लियो। अरे बिटिया बियाई बाटी तोहरे खिया हम। अरे नाई देब कुछ तुहे तो बिटिया के हमरे परेशान करबो तू। अब गन्ना उन्ना नाई बिका रहा, अब गन्ना बिकाई दियो, जैसे पर्ची आई गा तैसे गन्ना बेच के हम तुहे लाइके मोटरसाइकिल नवा निकाल के दे देबे। परेशान ना हो ओकरे नाते। अब इज्जत पानी ना लियो हमार, खाई लियो भैया बड़के बाबू, कहो तो हाथ तो गोड़वा रख ली हम। अरे काव खाई ली हम, काव खाई ली? तू का बताओ हमें, काव कहे रहा बियाहवा तय होत रहा कि सीकड़, अंगूठी, मोटरसाइकिल देबे। अब बताओ, तू कुछू नाई दियो हमें, ना सीकड़िए दियो, ना अंगूठिए दियो, ना मोटरसाइकिलिए दियो। अब यहाँ से जाब बरतिया लइके अपने घर, हम तो काव देखाइब? गाँव जवार वाले हमरे देखिहैं तो काव कहिहैं कि बताओ सार वैसे गए बिया के लइके चला आए बाटे, बियाह शादी नाई होत रहा एकर तो गए छुच्छे कइ लीस बाटे। कवन इज्जत रही हमार, कवन मुँह देखाइब हम सबका? ये का बताओ तनिस तो हमें तू। अरे ए भैया, गाँव जवार वाले ने कहिया ना, देखो गाँव जवार वाले काव कहत है। अरे उन्हें तो कहे के चाही, उन्हें तो कहे के वजह चाही कि काव कहि के वो दूसरे का मजा लिए। अब आपन परिवार हुए तो हर परिवार हुए, आपन परिवार अपने लइके चले के बाटे, आपन इज्जत अपने हाथे पानी में रहत है, ये का जाने रहो भैया। खाना पीना खाओ और चुप मार कहिया हमरे सब दुल्हन विदा करा जाए, लइके जाओ अपने घरे। अब उ तोहार अमानत होई गए, ये बवाल करे या रिसियाई कौनो मतलब निकले वाला नाई बाटे, ये का जाने रहो भैया। अब यह देखो, यह देखो, यन्हा काव कही, हमार ये दामाद हुए, हमरे गोड़े में जूता तक नाई बाटे। बताओ, एक्को रुपया हमरे लगे नाई रह गया कि हम जूता खरीद ली। बताओ, तोहरे सबके खाली खाल बड़ व्यवस्था में ही इतना अच्छा व्यवस्था किहन बाटे कि तोहरे एक्को बरतिया कह नाई सकत बाटे कि यह व्यवस्था अच्छा नाई रहा, खाना पीना ठीक ठाक नाई मिला। जौन मेर खाना बनवाए बाटी कि केहू के गाँव जवार में यहाँ खाना वही न पावत हुई। अब बताओ, तनिका भरे चीज खातिर तू रिसियान बैठा बाटो। एक चक्कर तुमसे हम कहित बाटे, गन्ना के पर्चिया भैया हमरे आवे दियो, जैसे गन्ना बिका ना तैसे तोहे मोटरसाइकिल निकाल के लाके तोहरे घरा ना खड़ा कइ गए ना, तो फिर ओकरे बाद कहो, और जौन तोहरे गौवा गढ़िया वाले कहिए ना, उनके मुँह पे करिखा लग जाई, जब लाके खड़ा करब घरा तोहरे मोहरवा पहिया बैठिए हम, जान पाए बाटे। अच्छा तो ठीक बाटे, ठीक बाटे बुढ़ऊ, हम खाए तो लीत बा खनवा, लेकिन एका जाने रहो, पर्चिया आवे के बाद जान पाएन कि गन्ना छुल जात बाटे, और 2 महीना बाद मोटरसाइकिलिया हमरे मोहरवा पे ना आए खड़ा होई गए, तो एका जान ना तोहरे मोहरवा पे हम झाँके नाई आइब, बिटियावा का तोहरे यहाँ नाई भेजब हम, और ना कहियो भेजब। एका ध्यान रखे रहो, तो कौनो तेर त्योहार पड़ी या कुछ भी पड़ी, हम तोहरे यहाँ भेजब नाई, हमार रिश्ता नाता तोहरे यहाँ से कुलिये खत्म हो जाई। एका जाने रहो, अगर जब मोटरसाइकिल हमरे दुआरे पे ना खड़ा होई गए, एक बात एका तू ध्यान रखे रहो। अरे ए समधी जी, तनी समय तू एका बताओ, अरे हमरहू सब खाए बैठा बाटी, हैं? हमरे सबके तो नाई दियो खवनी, खाली खाल दुलावे के दे जात बाटे, अब तोहरे लिए खाली खाल दुलावे रह गया बाटे। अरे हमरहू सब खाए बैठा बाटे, कुछ दर दक्षिणा हमरो लोग के दे देते हो, खाई ले जात हमरहू सब, नहीं तो खनवा छोड़ के उठ जाबे, खाब वाब नाई, हमें का ध्यान रख लिहो। अरे का हो समधी जी, तू तो बड़ बुजुर्ग बाटे, तुहे तो और समझदार होए के चाही, लेकिन तो तू और एकदम सना चौपटे बाटे हो। मने हमार परिस्थिति, हमार हालत तू जनते बाटे हो, लेकिन तबो तोहरे अंदर समझ नाई बाटे। अब जब तुमसे हम कहित बा, तोहरे बेटउआ से बतुआ लिहन बाटे, कुल दिक्कत परेशानी आपन बता दिहन बाटे, उ समझ के बाटे, तो तुहू के खाई ले चाही। अरे जानो हमार हाल जानो, हमार एकदम परेशानी समझो, टेंट कहिया वहीं पैसा नाई दिया बाटी, ओकरे आगे हम हाथ गोड़ मुंह जोड़ के आइत बाटे। अब तोहरहू लगे कहो तो अब पगड़िया निकाल के रख दी, कहो पगड़िया नाई बाटे हमरे मुड़वा पहिया, नाई पगड़िया निकाल के रख दी तोहरे समनवा भैया, अब काव कही और अब हम। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। अगर जो वीडियो अच्छा लगा हुए तो चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।